दोस्तों, मैं निशा पांडे आप सभी लोगों का स्वागत करती हूँ अपने फिर से एक नए ब्लॉग में। कैसे हो आप सभी? सो गाइस, चाची को ठंडी लग रही है, ये आग जला के सेक रही है इसीलिए। अरे नहीं यार श्रेया, इतना भी मजाक ना बना दिया करो। दोस्तों, आप लोगों को बता दें कि मौसम एकदम सा, मतलब एकदम मस्त चल रहा है और कल ही लाई थी। हवा चल रहा है, इसीलिए चाची को ठंडी लग रही है। अरे नहीं यार, ठंडी नहीं लग रही है श्रेया। यहाँ पे गाइस, आप लोगों को बता रहे हैं हम कि यहाँ पे हम भुट्टा भूनने के लिए बैठे हुए हैं। ये देखिए यहाँ पे, ये दिखाओ श्रेया इधर, ये रही नैना पंडित। हेलो। और दोस्तों, आप लोगों को बता दें कि ये है मेरी छोटी वाली लड़की नैना और वो है दीक्षा। दीक्षा को देखने के लिए ज्यादा ही लोग परेशान रहते हैं कि दीक्षा कौन है। ठीक है, वो रही दीक्षा। देखो, छील छील के सब रखी हैं। पापा, ये देखो। ये जितना ही छोल रहे, सारे इसकी जैसे टकला है। उसका मम्मी देख लो, मुझको टकला बोली। तुम हो तो बोलने की क्या जरूरत है यार? मम्मी। अपने अगवा में लुका रखे हो। अगवा रखे। ई काम हौ नैना पंडित का। नेबुआ ले आई हैं, काला नमक ले आई हैं, चक्कू ले आई हैं। व्यवस्था के साथ चली आई। कि चप्पल पहिर के त मोजा पहिरे रही हैं। हाँ, चप्पले पे मोजा पहने रहे हैं। हाँ। अरे भैया, वो बड़ी शौकीन लाल हैं, उनका शौकीनी नाई धीरा करते। भैया, बता दें कि आज का ये आग जलाने का श्रेया पंडित हमार मजा ले रही हैं कि कौड़ा तापे बैठी हैं। कौड़ा तापे नाई भैया, कल ही लेलहरा लियाई रहे, भूज के खाए बदे। अब के जमाने में भैया लड़िकन के केहू जान ही नाई पावते, एकरे वजह से ऊ चीज लियाई था हम घरे में, ताकि लड़िकन के भी हर चीज मालूम रहे। इतना धुआं आवता कि फेस ही नहीं दिखाता। लेलहरा भुट्टा ई सब। तो बिना धुआं का आग कतौ होत है बिटिया? आगी के सामने बैठी हम है, लेकिन आज तो तोहार बहा जाता है। धुआं एकरे वजह से लई आई है मम्मी। इहे चीज अब मनई बजारे में खरीद के खाता है। पहिले का मनई कितना रहत रहा ना। ओए भैया, पर्वत होत रहा, रच के नाहीं रहा, घर सड़त रहा एक एक दिना देख। एकदम से उबियाई जात रहा और मनई ना। निकोलत निकोलत नेह खियाई जात रहा। हाँ, तो भैया, पहले का जमाना ऐसा, तो पहले लोग करते थे, मतलब, और अकूत का खाते पीते थे, अकूत की चीजें होती थी। अब के जमाने में सब जांगर चोराई चोराई बैठा भाई, हर चीज बाजारे से खरीद के लिया तब खा। भैया, और एक चीज बता दें, अभी दीक्षा के ना खाड़ नहीं मालूम बा मम्मी, खाड़ केके कहत है? ऊख कैसे पेरा जात है, उ नहीं मालूम बा। बहुत सारी ऐसन चीज बा है कि जैसे लड़कियां ना अभी तक अवगत नहीं है कि मतलब उ चीज उन्हें अबई अच्छा, ये हाल बा चाची, आगे आवे वाले जनरेशन के तो कुछ पता ही ना रह जाए। कुछ ना पता रहे, एकरे वजह से हम तो सोचे हैं कि हाँ, ये ठंडी के मौसम में दीक्षा के ना अपने नैहरे लेके जरूर जाबे। नानी के काहे कि उहाँ हमरे समझ के इहाँ तो ऊख ऊख नाहीं बोआते भैया, इहूँ केहू करे धरे वाला बात पेरे ओरे वाला तो देखे नाहीं है, लेकिन पता हमहू के बा। समझ के ना ऊख ऊख के देखे हई हम, लेकिन दिखावे के बा है ये नहीं भैया, ये बहुत देखे के हमरे यहाँ रिया और दीक्षा, गाइस आप लोगों को बता दें कि दीक्षा और रिया दोनों जन ना ये सब चीजें जानने में बहुत उत्सुक रहती हैं कि कौन चीज कैसे उत्सुक रहती हैं, लेकिन जानती कुछ नहीं। जानती कुछ नहीं तो उनको मतलब बताया जाएगा तब तो जानेगी। इसकी वजह से तो बोल रहे हो, रामलीला नाहीं जानती, रामलीला कैसे रामलीला देखे जइहीं, कहिन हम रामलीला, चच्चा से कहिन हमके रामलीला देखाई दो पापा। हाँ, ये रामलीला देखे जइहीं। और रामलीला के कहत है रामनीला। रामनीला देखा, हम रामनीला देखी। और पहले का रामलीला देखे, मम्मी तू रामलीला देखे रहो कबो? देखे है। गई रहो? हाँ। श्रेया तू रामलीला देखे हो? एक बार बहुत छोटी सी रहे तब देखे रहे और डराई गए रहे। अब रामलीला देखे बदे पहले इतना मतलब मजा आवे ना भाई, रात उहे लास्ट टाइम एक ही बार देखे भी रहे और ओकरे बाद तो कबहू ना आए। घरे वालन से चोरी करे, घरे कैसे गार्जियन रहे गाँव में सब, मम्मी हरन की रहिया, बूढ़ पुरनिया रहे, भौजाई उजाई रहे, सबके संगे जात जाए, मस्त एकदम मजा आवत रहा। रामलीला में का का होता है? रामलीला में भगवान श्री राम की लीला सब कुछ दिखाया जाता है। भगवान श्री राम कैसे जन्म लिए थे, कैसे उनका शादी हुआ था, कैसे वो वनवास गए थे, कैसे उन्होंने रावण को मारा हुआ था, सब कुछ दिखाया जाता है, सब कुछ। सब कुछ दिखाया जाता है। जैसे रामायण। फिर उसके बाद जैसे एक दिन ऐसा होता है कि जिस दिन रावण को मार देते हैं भगवान श्री राम, उस दिन पूरा मेला रखा जाता है। जो तुम लोग मेला देखने जाती हो यहाँ पे, वही रामनवमी का मेला लगता है ना, वो देखो। उसी चीज के लिए वो चीज मेला रखा गया था। सो भैया, ऐसन ऐसन होता हवई है कि लड़कियन आज के अभी तक, मतलब, अबही के जनरेशन जब नहीं जानी पावत है, तो आगे के जनरेशन का जानी। एकर वजह से हर चीज से अवगत करावे चाहिए। चाची, आगे होइगा ना? हाँ, आगे, हाँ, अब रखा। भाई भैया, अब इसको हम ऐसे भून लेते हैं। आप लोगों को भी खाना हो तो आप लोग भी आइए, आप लोगों को भी खिलाते हैं भुट्टा तल के। कि भैया। पॉपकॉर्न फुटाता। पॉपकॉर्न नाहीं फुटाता। यही होता जब लड़के ना जाइए तो ये कुल करी। और हुआँ देखो हथवा में लेके का बैठी है। मैगी। मैगी। कहीं ना मम्मा, एक मैगी बनाओ। या दीक्षा का लीला, लीला बा भैया, ये राम लीला देखा चाहत है। नीला लीला नहीं होता है भैया। लीला होता है जी। हाँ, दीक्षा का लीला। नीला पीला कह देत है ओके। हाँ, ये राम के लीला देखा चाहत है, लेकिन आपन लीला नहीं देखी पाउती। तो भैया चलिए फटाफट से इसको भून लेते हैं। एनहू के लीला देखा, काट पीट के बैठ गए। यहाँ पे देखिए भैया, इनका व्यवस्था एकदम हमेशा हर घड़ी टाइट ही रहता है, एकदम फर्स्ट क्लास व्यवस्था रखत ही। नंबर तैयारी के साथ चलती है। हाँ, बड़ी स्टैंडर्ड। और ये हर चीज में खेलने के लिए ढूंढ लेती है, हर चीज में। हर चीज में खेले के चाहे। हर चीज में हंसने के लिए ढूंढ लेती है, खेलने के लिए ढूंढ लेती है। घरे में सबसे समझदार पर्सन हम, हमार सिरिया है। हाँ, सही में। मम्मी, इसके देख ले यार, जरी न जाई हमसे। का देख ले, ई तोहरी नाइत के बाले में घुसते बहिनी। अच्छा, हमरी नाई नाई घुसते ही वही, अब झाड़ पे खाली चढ़ाओ तो नहीं, झाड़ पर नहीं चढ़ावत है। ये चीज हो गई है। हमार भाग बड़ी कठिन रही कि हमार पतोह वैसन मिली कि हमार जिम्मेदारी छोड़ाई देहे से। जिम्मेदारी छोड़ाई, ऐसे ही झाड़ पे चढ़ाई। जिम्मेदारी। ऐसे बैठी है, नाई तो हर साल ये भूजत रहीन हरदाई। हाँ, हम आई रहे तो मम्मी वहाँ जाना सो सिरिया। वहाँ दूध जहाँ बैठाई जाए, ओ बना रहा है ना? हाँ, सीढ़िया पे। हाँ, सीढ़ी पे। भूजत रहू, सब जने लई लई बैठा रहे। नमक लई लई बैठी रही। सुधी बा ना? हाँ, मस्त लागे। भैया भूजत रहा, हम ही भूजत रहे। मम्मी भूजत रहे ना, मम्मी हमरे आए के बाद ना मम्मी पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर डाले का। ये तो जर जाता गैस, काल इतना बढ़िया हुआ रहा। देखत हो, यही हो। और जौन चीज ई जौन आगी जौन स्वाद है माँ। जितना स्वाद रहत है, उतना गैसे पर का स्वाद नहीं। गैसे पर का रोटी भ, खाना भी, ई सब पूरा सेहत के लिए फायदेमंद थोड़े ना, नुकसान ही करत है, लेकिन गैसे पे जितना अच्छा ना, उहइ खाना चूल्हा बनाए के देखा, ज्यादा अच्छा लगत है। देखा भैया, ये हो, लिट्टी उट्टी देखा, सब कितने चाव से खावा चाहत, का करबू? पॉपकॉर्न। अच्छी देख ले भैया, सब दिमागदार हैं। देखा या, पॉपकॉर्न फूटे, डाला हो। वो अभी नहीं पॉपकॉर्न फूटेगा, देखत हो? यह सब एक से बढ़ के एकदम तेज हैं। और यहाँ हम भैया भुट्टा भूजत है, फिलहाल हमार भुट्टा भुजाई चुका बा है। ये देखिए, मस्त मस्त एकदम। आप लोगों को भी खाना हो तो आइए। नैना, मतलब नेबुआ और मरचा नमक लेके बैठी हैं, साथ में लेके बैठी है। पापा के बुलाओ कि नहीं? हाँ, दादाजी आ गए। दादाजी, दादाजी के भी, पापा के भी। दादाजी के ले जाई दुआरे दइया, पापा के ही द्वारा है यहाँ। भैया, घर की जिम्मेदार बहुरिया हैं हम, लेकिन हाँ, एक चीज आप लोगों को बताना चाहेंगे हम। प्रिया, तोहू की इन्फॉर्मेशन हवई है तोहरे लिए। ससुरे में जाओ बिटिया ना, त ई मत बताओ कि ई हमरे करे आवत है। सही बात। हमार मम्मी, वह दिन हम तोहे का कहे ह कि बतावे न चाहे केहू के। हमार हमरे फेवर में बहुत रहत है, कहत ही, "चाची, तोहरे जौन चीज आवा करे बताओ।" मन किया केहू के बतावे न चाहे। मम्मी ऐसन कौनो काम नाई ना कि हमसे नाई कर। अच्छा देखा, पहले मम्मी लिट्टी लगावत रहीन, जान गइन लिट्टी लगावत हूँ, छोड़ दीन। ई कुल वाला काम मम्मी करत रहीन, जान गइन, छोड़ दीन। आग वाला काम जितना रहता था, चूल्हा पर का लेड़ुआ बांधा, लिट्टी लगाओ, सब। लेकिन अब के करत था? नहीं भैया, ससुरे में बताए में यही फायदा रहता, हम अपन तारीफ करे कि हमरी सब आवत है, लेकिन सब आवे के चक्कर में तारीफ के करे के चक्कर में एकदम हमसे ना बताओ, हम बतावत है ना, हम तो बतौबे नहीं करब। हमरे जौन अउतौ रहे, जौन नाई आवत तो उ तो नाई अउतौ। में कभी शेयर मत करना कि मुझे ये चीज आता है, नहीं तो पूरी जिम्मेदारी दे जाएगी। पड़े। काहे करे के पड़े? करे के पड़े। करता रहे तो मनई झटक के करे लगे। तू जाने तो है यही कि बहनी हो देखा, जे बड़ बड़कवा रहन ते के बहरे कई दिन, वो बहनी हो कुल कइले खइले। अरे चला मम्मी, सबका सोच ऐसा नहीं होती एक जैसे, समझू? अब हम आवे बदे बताई दे तो तुरंत ही मनई अड़वई लगे थे, हाँ चला, हे ई चीज कइले, अब तो तोहरे ई और जेके आवत रहे ना, फिर उहो ई ना कहे कि हमरे आवत, तब कहे हमरे ना होते। भैया चलिए, आप लोगों को भी खाना हो तो आइए, मस्त एकदम नेबुआ और नमक लगाई के देबई। नैना पंडित यहाँ देखा गिलास उलास लेके आई हैं, पानी पिए बदे प्लेट लेके आई हैं, खाई बदे। व्यवस्था एकदम टाइट रहत है। और यहाँ पे देखिए, इनका पॉपकॉर्न फूट रहा है। हाँ, इनका भुट्टा। ओमा आगियो बचा बा? बाहर जरता। जरता। दे रची देखाई भैया सिरिया के अपने। यहाँ देखा, ई रही हमार सिरिया। ये देखा, बैठी है एकदम सुस्त मारी के, जैसे इनके अंदर जिए ही नहीं ना। पीछे हमारा दोनों बाथरूम दिख रहा है, नहीं दिखाएंगे। तो भैया, यहाँ पे देखिए, व्यवस्था एकदम टाइट है, आप लोग भी आ जाइए खाने के लिए, ठीक है? खाने में भी फाइट है। खाना है, आ जाए। व्यवस्था एकदम टाइट है, खाने में एकदम फाइट है। फाइट है। नैना फाइट जरूर करी है, नहीं ना टाइम से मिला तब, ठीक है? खा। कैसा लग रहा है खाने में? बड़ा मीठ लागत है, बहुत अच्छा बा। पक गया है? बहुत अच्छा। मस्त पका बा। मम्मी हो, दादाजी के लगे लेके गए बाल, तो कहें कि अरे बेटा खा, तो खाए लगे, तो कहें कि अच्छा बा, कहें नींबुआ और नमक लगाए दी, कहें कि लगाए दे, ठीक है, लगाए दी है, तो हम कहे पापा आधा खाबे हो, ले जाए, कहें कि धर दे खा लेबे। अरे वो पहले के हैं ना, उनको ये सब खाना अच्छा लगता है। तो भैया हमारे यहाँ पे भुट्टा देखा बन के रेडी हो चुका बा। पापा अबे तक तोहार नहीं आई पाए ना। आ रहे हैं। ये सब चीज गरमई खाए में मजा आवत है, लेकिन पति देव जी हमेशा हर चीज में लेट ही रहते हैं, पीछे रहते हैं बेचारू, कुछ भी चीज रहे। ओकरे चक्कर में तो पीछे हो जात हू। अब वो नहीं खाएंगे तो हम कैसे खा लेंगे भैया? हाँ, पतिव्रता नारी हैं हम। आई गया, चलो ठीक बा, आई है। लो नैना, पापा को दो। भैया वहाँ व्यवस्था देखा, नैना कैसे व्यवस्था करके देत हैं। तो भैया देखिए नैना कैसे व्यवस्था करके तब देत हैं खाई बदे। हाँ, नमकवा लगाओ। हाँ। हाँ। कब लगाओ भैया? नींबू में ही लगा के दी। नींबू में ही नमक लगा के दे दी, हमें पता नहीं। कैसन बा हो? बढ़िया बा। अच्छा बा? ये बहुत सीझा बा कि नहीं? बहुत बढ़िया मीठापन बा पाकल। सीझा बहुत बढ़िया बा, मस्त एकदम। मस्त बा है। कल दीक्षा गैसे पे भूजे नहीं ना, हमका अच्छा लिया, हम आगी पे भूजते, गैसे पे तो सबही भूजा था। तो भैया लोगों के मुंह से सुना था कि मेहनत का फल मीठा होता है, लेकिन मेहनत करे के बाद खाई के मिला, सही में वाकई में मीठा बा। सच में। मजा आवत ना? एकदम मस्त से अंत से पका बा। तो भैया ऐसे ही भुट्टा लियावा घरे, भूज भूज के खूब खा परिवार के संगे, और भुट्टा एकदम से ना भूज पावत हमारे यहाँ लिया, हम भूजो के देवे, खाबो करबे। भैया भूज के देबो करी, अपनो कहीं। और का? लेकिन मजा आएगा सच्ची। पैसा का के भूजो, मेहनत करब लेकिन भूज के देब। तो भैया आप लोगन के तबई खाई के मिले, लेकिन जब वीडियो के लाइक शेयर कमेंट करा जाबा तब, चैनल के सब्सक्राइब करबा तबई खाई बदे मिले, इतना मेहनत किया जाए ना नैना। नैना पंडित एकदम खूब मजे में खाते भी है। नैना के बहुत ज्यादा ही पसंद बा, मुझे बहुत कम ही पसंद है भुट्टा, हमें ज्यादा नहीं पसंद बा है। ठीक है, चलिए ब्लॉग को करते हैं यहीं पे एंड। ब्लॉग को ज़्यादा लंबा नहीं करते हैं क्योंकि ब्लॉग ज़्यादा लंबा हो जाता है तो आप लोग देखते नहीं हो चाव से। तो छोटा सा ही ब्लॉग बनाते हैं फैमिली के साथ, ऐसे ही भुट्टा लाइए और मतलब भून करके तो बच्चे से खाइए, फैमिली के साथ मौज मस्ती करिए। ठीक है, चलिए बाय बाय। Bye bye. Radhe Radhe.